पोठिया मिरिचिया कइ पतिया ननदइया टटिया बाँधइ, ननदइया टटिया बाँधइ हो। अरहज कउ देबू हमारी मजूरिया टटियवा कइ बाँधउनी, टटियवा कइ बाँधउनी ने हो। सरहज बसि जा तू हमारी सजरिया, मजूरिया पाटी जातइ, मजूरिया पाटी जातइ हो। सरहज बसि जा तू हमारी सजरिया, मजूरिया पाटी जातइ, मजूरिया पाटी जातइ हो। या बड़की दुलहिन, बड़की दुलहिन। जाना हमरे सासू अम्मा गोहरावती हैं का बहिनी? बड़की दुलहिन, या बड़की दुलहिन। अरे का भाई सासू अम्मा, आवा, आही, आही। ए, आवत ही पतोहिया, वहीं का आवत ही। अरे पतोहिया, हम इहे कहत ही, बहिनी चाय वाय बनी कि नाय? नहाए धोए दुलहिन, लाव दे तू एक आध कप चाय वाय पी लीत, बहुत जोर अमर लागी है हमरे। ए अम्मा, भाई तो चहिया पाकत है, धरे यही गैसिया पे। बाबूजी नहाए रहे, हम कहे ला तौलिया गार के फैला दी, झुराई जा घामे में, नहीं तो गंधाए लागत है अम्मा। जाना वैसे कहूँ इकट्ठा टांग दिया तो, और खिटियाई जात है, तो हम कहे ला तनिका सबुनिया के अगार के फैला दी। ठीक कियो दुलहिन, लेकिन बहुत देर कइ दिया था बहिनी चहिया बनावे में। तनिका सौकेरे चहिया बनावे की जा कोशिश करा करा बच्ची, जल्दी दे दिया करा चहिया। अमर लागत नहाए वाली तो बहुत तेज मन कहत चाय पिए का। अम्मा का करी, अब जान है उठी थी सबेरे इतना बड़ा घर बहारब टारब, जनती नहीं यहाँ दिया लागत है, झाड़ू पोछा मारन, ओके बाद चाय धरन, नहायन धोयन, का करी अखियल जीव का बड़ा कार होई जात है। अब हमें लागत बा दुलहिन, तोरी ताईं देवरान लावे के परे एक ठी। बिना देवरान लाए काम ना चले। अकेल तुम्हें बहुत ज्यादा काम होई जात है, और तू बहुत परेशान होई जात हो बच्ची। अम्मा काहे नहीं, कहूँ छोटकऊ के बियाह के बात वात चलावा, हमारी ताईं देवरान लावा भाई। अब और ना देवरान आए, रसोई काम संभाल ले, हम बहिरे काम संभाल लेबे, जल्दी होई जाए, जानती है अम्मा। दुलहिन, अब का बताई, हम तोहरिन के लड़की हियरी ता, जैसे तू बाटू, हमार घर संभाल लू, जब से आयु, घरे में कौनो दिक्कत ना आवे पाइस। वैसे हम सोचित है, वैसे लड़की हमरे छोटका बेटवा का मिल जाए। हमें तो कहूँ अच्छी संस्कारी लड़की देखाती ना, अगर तुम्हें कहूँ देखाए, तोहरे नजर में कहूँ हुए, दुलहिन तो देखा बातचीत चलावा, और छोटका के शादी कर दी, तोहरा देवरान आई जाए, तो दुई जनी हो जाओ, हाथ बटावे लागे तोहरे काम में कुछ, तो इतना मेहनत ना पड़े तुम्हें बहिनी। अरे काहे नहीं अम्मा, अब बिहाने पंडित जी का हम कहब, जाए के रिश्ता देख के आवे। अगर लड़की शुद्ध हुआ तो आके बतावे, अब बतावे तो ले लागे चला जा, सब देख के आवा जाए। अब जल्दी हम देवर जी के शादी कराउब अपने, देवरान बहुत जल्दी घर में आवे के चाहिए। अब अकेले हम कहाँ लेके आवे छटपटाई, अब देवरान आ जाए, दुई जनी कम से कम रहबे तो। अरे ए पतोहिया, अच्छा चलो बहिनी, चहिया वहिया देखा तो, नहीं बही जाए गैसिया पे, जरी जाए गैसिया, आ जौन है, चहियो जरी जाए, पिया का ना मिले। चला चहिया निकाला तो पिया जाए। हाँ अम्मा, काहे नहीं, चला, चला, चहिया बन गई हुई, चला। अरे, ले तो बहुत सुंदर चाय बनाए, गरम गरम, सोंध सोंध। एक दाई पी लेबू ना, तो दिमाग खर्च होई जाए, इतनी सुंदर चाय है। ए, ला पतोहिया, ला, ला, देखी तो पी तो, देखी कितनी सुंदर चाय बनाए है तू। ए अम्मा, चहिया पी के तो देखा, बढ़िया अदरक इलायची डाल चाय बनाए, इतनी सुंदर चाय महकत है, हम का बताई, महकत तनी बढ़िया बात, पियम के तनी नीक होई। अब पतोहिया चहिया तो महकत है, लाओ पी तो। वाह दुलहिन, का तारीफ करी, तारीफ करत नाय बनता है, कम पर जाती है तारीफ करम तुहैं। इतनी नीक, इतनी सुंदर चाय आज तक हम ना पिए रहे, जितनी नीक चाय तू बनाए बाटू। सही में अम्मा, खूब सुंदर चहिया बाय, अच्छी लागत हुए, हम जानत रहे ने, काहे धई के चली गन कपड़ा फैलावे ना, त चहिया कुछ जरी गए वहीं पे, पड़े पड़े से गाढ़ होई गए। आ दूसर बात फिर अदरक इलायची बढ़िया खून खान के डाले रहे ने, ऐसे और बढ़िया चहिया सुगंध लागत हुए। आ दूधवा सैगर डाले रहे, जानती है अम्मा, आज यही से और गाढ़ है चहिया। हाँ दुलहिन, गाढ़ तो हइये बा चहिया, यही तो कहत ही नीक लागत है आज के चाय। दुलहिन जैसे तू बाटू ना, भगवान करे से हमार छोटकी पतोहिया मिल जाए, तब तो दुलहिन हमार बुढ़ापा सुफल है। नहीं तो अगर हमार छोटकी पतोह नखद्दर मिल गए, तो जान लिया कि दुलहिन हमार घर बिगड़ जे। ऐसे कहत ही अपनिन खान देवरान हियरियो, जैसे तू बाटू दुलहिन, वैसे तू अपनिन तान देवरान अपनिन खान हियरियो, कि जहिया तोहरे साथे तुहें रहे के बा देवरान जेठान का। तू जितना बढ़िया जान लेबू, समझ लेबू अपनी देवरानी का, उतना हम पतोहिया अपनी ताने समझ पाउब, जानती है दुलहिन। ऐसे तोहरे जिम्मे छोड़ दीत है छोटकी पतोहिया का, तू ही अपने पसंद से बियाह करबू हमरे बेटवा के छोटके, तबै बियाह करबै। ए अम्मा, तू चिंता ना करा, तोहरी ताईं पतोहिया अच्छे घर से लाउब, शुद्ध घर से संस्कारी पतोहिया लाउब, घबरा ना। जानती है अम्मा, ऐसे घरान से पतोह ना लाउब, बढ़िया अच्छी लड़की रहे, सुंदर मुंदर देखे में रहे। कहीं जौन पंडित जी का फोटोइया देहे रहे भैया के, का भवा, पंडित जी गए लड़किवा देखे कि नाहीं? हाँ, हाँ, अम्मा घबरा ना तू। पंडित जी गा हैं, जैसे हुए नीक बेकार फोन करके हमसे बतइहैं, हम उनसे कहे ही। कहेन दुलहिन तू चिंता ना कर, संझा ले हम तोका बताउब। तो वही हिसाब से चला जाए, लड़की देखि आवा जाए। हाँ दुलहिन, एमा घबराए वाली कौनो बात नहीं। तू ही कहत रही हो कि पंडित जी बतावत रहे कि लड़की बा फलानी जगह, तो कहत रही जाए पंडित जी का हम बता दिया, जइहैं देखि अइहैं लड़किवा कैसी है, तो वही से पूछत ही दुलहिन। तो अम्मा पंडित जी गा हैं लड़की घरे। कह देखो, पंडित जी के फोन आवे लाग, हमें लागत है, लाओ बात करी तो। हेलो, हाँ पंडित जी, गोड़ धरी। खुश रहा बिटिया, खुश रहा, जिया बना नीके रहा। हाँ पंडित जी, कौनो काम रहा का? फोनवा के बाटे? अरे दुलहिन, यह कहत ही ना, जवन लड़किवा कहत रहे देखे का, लड़किवा ठीक ही है, सुंदर ही है, और अच्छे घराने का, बड़ मनई है ओके बाप महतारी। अगर कहा तो रिश्ता पक्का करके आई, बिहान आवा, अपन लड़की वड़की देखि जा। पंडित जी, लड़किवा ठीक ही है, बढ़िया लड़की चाही, ई नाहीं जौन है आ जाए बिहान लड़ाई करे लागे हमसे। संस्कारी लड़की चाही, सीधी सादी लड़की चाही हमें, ऐसा नाहीं चाही, भले बड़े घराने का आए। ए दुलहिन, लड़किवा तो ठीक लागत ही है, अब तो भगवान जाने कैसी है कैसी ना है। चला ठीक है पंडित जी, फोनवा रखा, अब बिहाने हम लड़किवा देख लीत है, सामने से देख लिया तो पता लाग जाए कैसी है कैसी ना है। ठीक है बिटिया, रखत ही फिर। दुलहिन, का कहेन पंडित जी? अम्मा, पंडित जी कुछ ना कहेन, पंडित जी तो कहत हैं लड़किवा ठीक है, तोहार मन कहत है देख जा। कहत है अम्मा, चली बिहान देखि आवा जा लड़किवा। आए? ठीक है दुलहिन, चला देखि आवा फिर जाओ। ऐसन बात है तो देख के दिन पाँच ढाई दिन जाता है तो कार कई दिन जाए, सदिया के मन के ठहर जाए, सबके पसंद हो जाए तो। ठीक है अम्मा, फिर चला, जब कहती नहीं है तो चला देखि आई बिहान। ये दुलहिन, तैयार होइ गई फिर एकदम से बढ़िया? हाँ, हाँ अम्मा, हम एकदम तैयार रही। चला अब चलते हैं, पतोहिया देखि आवा जाए। तैयार है ना देवर बबुआ? भौजी, हम एकदम रेडी है, तैयार है, चला। हाँ, फिर ठीक है अम्मा, ये सब केहू तैयार है, चला चली। अरे समधिन जी, सबही ठिकाने से देख लियो हमार लड़की, आप सबका पसंद होए तो हाँ कियो, नहीं तो नाही। कौनो जोर जबरदस्ती से शादी ना करते हम तोरे बेटा के साथे। हमरे लड़की के अंदर कौनो कमी ना है ना, हर एक चीज के गुण, हर एक चीज के सहूर, बोलाए बतलाए, पढ़ाई लिखाई में सब काम हमार लड़की बढ़िया बा। जानती है समधिन जी? अम्मा, हमार बिट्टी बहुत सही बाटी, जाना एक बहिन की नाई हमका मानत ही, नंद भौजाई यही मुला मनई जाना जैसे बहिन बहिन दू जनी रही थी घर मा। हमार बिट्टी बहुत सही बाटी, काम धाम बहुत बढ़िया से हमार बिट्टी करत ही। समधिन जी, हम वैसे चाहते रहेन, जैसे हमार बड़की पतोहिया बा, वैसे हमार छोटकी पतोहिया मिल जात है, तो हमार बुढ़ापा सुफल रहा समधिन जी। अतरिन संस्कारी, अतरिन बढ़िया मिल जात छोटकी पतोहिया तो भले रहत है। बहिनी, जौन बात तोहरे आगे बा, ठिकाने से देख लिया, और जौन मन कहे पूछ लिया सबही, वैसे हमें कौनो इतराज नाहीं ना। अगर तुम्हें पसंद आए तो शादी किहा, ना पसंद आए तो ना किहा। हम जोर जबरदस्ती से अपनी बिटिया के बियाह ना करबे। जानता है भैया, तुहू देख लिया, तोरे साथे बीते के बा इनका। अरे बहिनी, का केहू पेटवा में हल के देखत है, जियरा में तो केहू ना देखत कि इनके जियरा में का आवा है। ऊपरे से सबही देखत है, ऊपरे से तुहू देखत है, ऊपरे से हमहू देखित है। हम देखित है तोहार नीक है, तू देखत है हमार नीक है। जानती है बहिनी, तो भरोसा आया अपन अपन, भरोसा बहुत बड़ी चीज आटे। हमें भरोसा बा तो हम बियाह हाँ कइ के जाबे, हमें भरोसा ना है ना तो हम नाहू कइ सकी थी। जानती है बहिनी, हमें तो भाई लड़की एकदम पसंद ही है, हम रिश्ता पक्का कइ के जाबे। जानती है, डरा ना, एक ही ताई कि हम रिश्ता ना कइ के जाबे, रिश्ता एकदम पक्का कइ के जाब। ए बेटवा, तुहू देख लिया, तुम्हें पसंद ही है लड़की कि नाहीं? अम्मा, हमें तो ठीक ही नहीं है, जैसे तुम्हें सबका ठीक ही है, हमें ठीक ही है। भाभी से पूछ लिया, इनका पसंद ही है कि नाहीं? ए देवर बबुआ, तू जानता नहीं ना, देवरान एकदम सुपर हिट या है। नाही ना कहि के चला, बियाह एकदम पक्का कहि के चला, तोहार मन कहा लेहे चला देवरानी का हमरी। जानता है देवर बबुआ, हमें तो एकदम पसंद ही है देवरानी जी। ठीक है भाभी, जब तुहें पसंद अहै तो हमहू का ठीक अहै। देखत या हो, हमार भौजी तुका का कहत ही, लागे लेहे चला। चलबू हमरे सथवा का? लेहे चली कहत हुआ, चार चक्का लइके आवा ही। काहे नहीं नंदोई, लेहे जाया, लेकिन अबहीं तो भाई न पठावा दे, बियाहवा तो होए दिया, लाई जाया का हुआ, कई दिन हमरे घरे हमार बेटी रहिहैं। अच्छा ये बेटा, अब चले के तैयारी कर, बहुत देर होइ गई भाई लड़की देख लेन। दुलहिन चलबू कि नाहीं? या यहीं देवरानिन देखबू? ए अम्मा, जस कहा, मन कहा यहीं रहा आज, या देवरानिन देखी हम आपन बैठे बैठे, नवा घरे चली जाए। अरे बच्ची, रहा का हुआ, हियाँ खाइन का ना पउबू, रहा आज हमरन खिया, कवन दिक्कत या है? अरे नाही अम्मा, हम लड़की देख लेन, हमें पसंद आया एकदम, बस हम 2 दिन बाद शादी करबे, एका जान लियो, सब कुछ व्यवस्था कर लिया, जल्दी है, हम रोकब ना बियाह। ठीक है बच्ची, कौनो बात नहीं ना, तू जब मन के तब किहू, हमें एका टेंशन नहीं ना। अच्छा चला ठीक है अम्मा, नमस्ते, हम फिर चलते ही घरे। हाँ समधिन जी नमस्ते। अरे नमस्ते बहिनी नमस्ते। चला फिर से भाई, अब रुकबे न करबू तो और का बताई। ए देवर बाबू, सही सही बताया, अब घरे आइ गए, हुआँ शर्मात रहे। देवरान तुहे कितनी नीक अहैं, सुंदर अहैं कि नाहीं, अच्छी लागत ही, तोरे मनपसंद का अहैं कि नाहीं? तोरे मनपसंद का लड़की हुआ तो शादी कराई, नहीं तो नाहीं। अरे भौजी, का हमसे पूछत हू? अब तुसे हम का बताई, कह नाय पावत ही। हमें इतनी नीक लागत अहैं वह कि जब से हम देखे ही, हमरे आँखी के नजर पर गड़ गए हैं। यही जान लिया भौजी, और तुसे हम का बताई, हम तुसे सच बात छिपाई त नाय। वो अपनी भौजी से का करे छिपाउब? तो तू दू जने सुधे सुधे बतला ना, उठ के बस चलिन जाबे। तोहार देवर भौजाई तब अलगे रोमांटिक फिल्म तैयार हुआ करत है। हाँ, लड़की का देखिए दू जन तब से वही का गुण गावत हैं, चाहे अउते मान लड़ाई करे लागे। अरे अम्मा, काहे लड़ाई करे हमार देवरान? देखा कितना भोला चेहरा बा हमारी देवरानी के, कितनी नीक के बा। चला ठीक बा दुलहिन, चला दिया कुछ खाई पी, अब भूख बहुत जोर लागी है जानियो। चल अम्मा, खाना परोस दी, फिर सबही खा लिया अंदर में। 2 दिन बाद। अरे ए देवर बबुआ, कैसे देवरानी के साथे रास्ता कटा ससुरारी के? अरे भौजी, पूछा जिन ससुरारी के हाल हमरे। जेठानी जी त लागत यहाँ जैसे भिखारन के घर के बिटिया रहे। इनके पहिनाव से, इनके ओढ़ाव से पता नहीं कौनी मॉडल यहाँ जेठानी जी। ए अम्मा, हमरी देवरानी का आरती उतारा, लई चला गृह प्रवेश करावा। जान गऊ, बड़ी देर होई गई अब। सबसे ज्यादा तो हम थक गए भौजी, सही में कहत ही, खड़े खड़े हमार कमर दर्द करे लाग। जब तू इतना थक गया तो हमार देवरान केतना थक गए हुए बेचारी खड़े खड़े कुम्हिलाई के देखता है। अच्छा चला ठीक है, लावा आरती उतार ली, ओके बाद जौन है लई चल उनका गृह प्रवेश करावा। अरग धरा हो दुलहिन धीरे धीरे, अरग धरा हो दुलहिन धीरे धीरे। पौआ कई पायल तोरे बड़ा मीठी बोले, पौआ कई पायल तोरे बड़ा मीठी बोले, अरग धरा हो दुलहिन धीरे धीरे, अरग धरा हो दुलहिन धीरे धीरे। ए छोटकी पतोह, लिया ई तोहार निया गा मुँह देखउआ। तोरी तान धरे रहने, एका धरे रहनी, बड़ा कीमती हार बा। हम कहन हमार छोटकी पतोहिया आई है तो एका दिया मुँह देखाई मा। आ लिया दुलहिन, एका सीज के राखियो, तोहे मुँह देखाई में दीत है। ठीक है सासू अम्मा। लिया दुलहिन, संभार के रखियो। देवरान जी, लिया ई हमरे तरफ से मटर माला तुका दीत है मुँह देखाई, अच्छा? आ दुइनो गिफ्ट हुए, मुँह देखाई। एका संभाल के रखियो, अच्छा देवरान जी? कहा दीदी, हम संभाल के रखब। कौन गिफ्ट देहे बाटी, देखे ना नीक लागती है। बूढ़क तो भले हरवा अच्छा लागत है, इतना चौड़ा बाटे। आ जेठानी जी के मटर माला, जैसे जान पड़ता है, एमा रुपया न लाग हुए। वैसे भिखारन ने देखात ही, तो कावे देइहैं हमका? इनके कुछ हइये नहीं ना, गरीबे घर के तो बिटिया ही हैं, इनके कुछ नहीं ना, हमें पता है। तब्बे ते हमका नान भरे खालुक खालुक मटर माला मुँह देखाई में देहे बाटी। ए पतोहिया, चला अपने कमरा में, अब इनका दुइ जने का बैठे पहुड़े दिया। हाँ सासू अम्मा, काहे नहीं, चला। अरे देवरानी जी, आज तो तोहार पहली रसोई हुए, आज का बने खाना में देवरानी जी? का बनबू देवरानी जी? कहत हू? का बा ई सब? ई सब ना बनाए ही हम। ए छोटकी दुलहिन, ई कैसे बोलत या बड़की दुलहिन से? ये तुहे ना बोले चाही, जानत या छोटकी दुलहिन? सासू अम्मा, जेठानी जी पूछत हैं, बतावत ही, इमा बोले वाली कौन बात यह है? हम कुछ नवा बनाए ही, सबई ओका खात जा। मीठा में का बनाई? उ तो कहिया बन जाए, सबई खा लिया जाए। का बनाए है छोटकी दुलहिन? जा लइके आवा थोड़ा तो। सासू अम्मा, ये बनाए आज हम पहली रसोई में अपने। चला, कौनो बात नहीं छोटकी दुलहिन, बनाए तो आज जौन कुछ बनाए है, लेकिन आज तुहें कुछ मीठ बनावे के रहा। आज तोहार पहली रसोई रही, आज तुहें कुछ खीर पूड़ी बनावे के रहा, या सेवई उवई बनाए हो तू, कुछ चीज मीठा में बनावे के रहा तुहें, सब्जिन पूड़ी ना बनावे के रहा। सब्जी पूड़ी तो हरदम बनाई बनाए खात है, लेकिन मीठ चीज पहिले शुभ कदम में तुहें रखे रहे रसोइया में, तो तुहें मीठे बनावे के रहा है। सासू अम्मा, का सब्जी पूड़ी खराब चीज है का बन गए बाय तो? खराब चीज तो आए ना। ए भौजी, भौजी, वकील आवा हैं, उनसे थोड़ा बात कर लिया, बुलावत हैं तुम्हें। चला ठीक बा देवर जी, हम आवत ही। बड़की दुलहिन, चला फिर अब आउब तो खाब। चला देखी वकील का कहत है। हाँ अम्मा, चला। छोटकी दुलहिन, ई खाना धइ दिया, अब आउब तो खाब। देवरानी जी, तू घर से बहिरे ना निकसू भाई, नई नवेली है। हम सबही जात ही, वकील से बात कर लेबे। तू यहीं रहू, बाहर ना आऊ, अच्छा? हमरे समझ में ना आवत, वकील का करे ताई आवा है घरे पे। लावा यहीं से वनात है, देखित का का बतलात ही। अच्छा चाचा, ई बतावा, तू इतना दिन से रियो में लगाए यहाँ, लगाए यहाँ, लगाए यहाँ, कहिया हमरे जमीन के खारिज दाखिल होई? अरे कहिया तो नाव कइ दिया का? बिटिया घबरा ना, अबकी तोहार जमीन नाव होई जी, चिंता ना करा, अबकी एक ता तोहरी जमीन पे लाग ही, एक ता आवा ही तोहरी लगी, कुछ पैसा चाहत रहा बिटिया। तो पैसा तो हम तो नहीं देबे, लेकिन हमार काम जल्दी करावा, जानता है? अच्छा, तो जेठानी जी का मतलब अबहीं के बूझन, एके मतलब के वकील का बलाए बाटी, जमीन अपने नाव करवइया है। ये हमें पता है, बहुत लालची बाटी जेठानी जी, इतनी लालची बाटी कि हम काव बताई। वाह ले जेठानी जी, आज जानेन तहार चतुराई चालाकी, तू बड़ी होशियार बाटू जेठानी जी। तो कही हम आएन अपने घरे से तो एकदम घर खाली रहा, हमरे सामाने से पूरा घर भरा बा, फ्रिज आए, कूलर आए, वॉशिंग मशीन आए, बेड आए, तो का बा, तो का दुनिया भरे के हमार महतारी बाप सब कुछ दे रहा, कौनो चीज बाकी ना रहा कि कौनो चीज न दे हुए हमार महतारी। यही कि किचन से लइके घरे तक का सारा सामान, बर्तन भाड़ा, सब चीज हमार महतारी बाप देहे रहा। इनका महतारी बाप कुछ ना देहे रहा। भिखमंगा के घर की बिटिया ही। अच्छा जेठानी जी, आज हम तुसे एक बात पूछी, सही सही बतउबू? काहे ना देवरानी जी, पूछा, बतावे वाली हो तो बताओ। हम इहे कहत हई जेठानी जी, जब से हम ए घर मा आई यही देखित है, तोहार सामान कहूँ लौकत ही नहीं ना। हमरे सामाने से पूरा घर भरा बा। का तू अपनी शादी में कुछ पाए ना रहो का जेठानी जी? हाँ देवरानी जी, ई तो बात हकीकत है। हम तो कुछ ना पाएन, हमार महतारी बाप कुछ देहन ना रहा हमें शादी में। मुला हाँ, इज्जत मान सम्मान जरूर हमका दई के पठाए बा हमार महतारी बाप। जानती है देवरानी जी? इज्जत मान सम्मान का करे लइके? जब धने दौलत नाई ना, तो इज्जत मान सम्मान का करे? मुड़े धई के लइके चले घूमे? कुछ तू पाए ना रहू। हमार महतारी बाप देखा कहाँ से का पठाए बा हमरी ताई। हमका शादी में कितना कितना दहेज हमार मम्मी पापा हरे देहे बाटे। तू तो कुछ ना पाए रहू, हैं? जेठ जी इतना नीक, इतना सुंदर, हैंडसम बाटे, अउ चाहे तो इतना बढ़िया नौकरी चाकरी करत हैं, इतने बड़े घरे का हैं, चाहते तो कितनी जौन है, कितनी सुंदर लड़की के साथे शादी करते। मुला तू पता नहीं कहाँ से लोभाई गयू कि तू उनका लोभाई गयू, वो तुमका लोभाई गए। गरीबे घरे के हू, तोरे कुछ हइये नहीं ना, तबो तुम पे पता नहीं कौनी वजह से फिदा बाटे जेठ जी। हियाँ आजकल के लड़के बड़े घरे के बिटिया से शादी करता है, बड़े घरे के बिटियन का लाइन दियत है, गरीबे घरे के बिटियन का घूम के लगता है ना, पता है जेठ जी तू पे लोभाई गए हैं। ए देवरानी जी, तू अपने बारे में सोचा, हमरे बारे में ना सोचा, हमरे आदमी के हमरे बारे में। जानती है, हमार दुई जने के कहानी सुनबू तो तू परेशान होई जाबू। ऐसे अच्छा नवे सुना तबे ठीक बा। हम सबही जैसे नहीं वैसे रहे दिया। तू बड़े घरे के हो, तू दान दहेज लेके आई बाटू तो कौनो बात ना ना। देवरानी जी, ऐसे हमें कौनो टेंशन ना है ना तोरे दान दहेज से। तोहार महतारी बाप दई के पठए बा तुमका, हमका थोड़ी ना। हमका तो हमार मम्मी पापा जौन दे बाटे उहे तो हमरे कामे आए। अच्छा चला जेठानी जी, कौनो बात नहीं ना, लेकिन एक बात और, यहाँ तोहार मम्मी पापा तो लेकर फोनो ना करते, काहे? तू अपने मम्मी पापा के बिटिया ना हो का? ए, काहे न होई देवरानी जी, अपने मम्मी पापा के बिटिया, तब केकर बिटिया होई? चाहे करे, चाहे ना करे, हमार मम्मी, हमार पापा हमें बहुत मोहात है। जानती है देवरानी जी, एके कौनो उ ना कि जो ना फोन ना करते तो हमें मन में जानब ना करते। ई तोहार गलत सोच ही है। हमार मम्मी पापा हमका बहुत मानत जानत है, भले दान दहेज कुछ न दे हुए हमका, हमका मान सम्मान इज्जत दे के भेजे हैं हमार महतारी बाप। जानती है? ए पतोहिया, बड़की पतोहिया, अरे बहिनी आ, या तोर मम्मी पापा आइ गए विदेश से। कहू अम्मा, हमार मम्मी पापा आइ गए? आवत ही, आवत ही। अरे देवरानी जी, हमार मम्मी पापा आवा है, आवत हूँ, अपने मम्मी पापा से मिलाई। कहती है, पतोहिया तोर मम्मी पापा विदेश से आइ गए। का जेठानी जी के मम्मी पापा विदेश में रहत है? चली देखी ता। कौने विदेश से आवा बाटे? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। अच्छा ही बतावा समधिन, का फ्लाइट से उतरू यहीं चली आयु का बिटिया से मिलई न? हाँ, हाँ, समधिन जी, का करी, बिटिया से मिले हुए 3 साल होइ गा रहा ना, बहुत मोह लाग रही बिटिया के, यही से फ्लाइट से उतरन सीधा बिटिया के लगे आयन। जानती है समधिन जी? का करी समधिन जी, सुनेन छोटके बेटवा के शादी होइ गए और छोटकी पतोह आइ गए तोहरे, तो हम कहन अब चली आज छोटकी पतोह के हाथे बनावा खाई, का करे घरे के जाई, बहुत दिन होइ गए बिटिया के मोहान रहेन, अब फिर छोटके बेटवा के शादी में आवा ना रहन, कुछ उपहारो ना देहे रहन, हम कहन ऐसे चली पतोहियो देख ली, अब जैसे हमार बिटिया वैसे उहो बिटिया आए हमार माना, चली बिटिया से मिल ली दुइनो, अब वैसे जौन है कुछ उपहारो दे दी, देहे ना रहन शादी में कुछ। काहे नाई समधी जी, बहुत अच्छा केहा तू, बहुत बढ़िया केहा। छोटकी दुलहिन, देखा, ई हमरे बड़की पतोह के महतारी बाप है। तू जानत रहो हमार बड़की पतोह भिखमंगा के घर के बिटिया है ना, ओहू के महतारी बाप विदेश में रहत है, जल्दी से आवे ना पौते, घरे केहू रहत नाय। जितना जब से तू आयो, हमरे पतोह का बोले बाटू, बड़की का, जितनी बोली काटे बाटू, हम सब सुने ही। भले हमार बड़की पतोह हमसे न बतावे, अलग के बात ही आए, लेकिन सब तू हमरे पतोह का बोली काटे बाटू। तोरे नैहरे से सामान आवा तीज के, ओकरी ताई हमरे पतोह का बोली काटी हो। ओकरे नैहरे से झोला में, डिब्बा में, ओकर मौसी पैक कई के कुछ लाई रही ही। ओका अब्बे बताओ का लाई रही। तोहार महतारी तुहे साड़ी, धोती, दुनिया भर के निपोरा झिपोरा लाइके दई गई रही। तो तू अपनी महतारी के सामाने बड़ा घमंड कियो? हमरे पतोह के मौसी जौन है, एक ठी डब्बा लाइके दई गई। तो तू जानू कि भिखमंगा घर के बिटिया ही, कुछ आवे ना रहा का? महतारी बिटिया मिल के हमरे पतोह के बड़की के इंसल्ट की हो तू। रोज जब वकील आवा रहे, तो तुका 2 दिन भर आए, बड़की पतोह का कहे, "देवरानी जी, घरे रहा, हम जाते ही वकील से मिल के आउब।" तो बाद में तू देवरानी, हमरे पतोह, बड़की पतोह से का कहू, छोटकी पतोह, कहू कि जौन है चोरी चोरी सारी जमीन जायदाद जेठानी जी तू अपने नाम कइ लेवइया है। उ जमीन जायदाद काहे के ताई आवा रहा वकील? तुम्हें कुछ पता है? बात ना समझू, तनी बड़ी बात बोल दिहू बड़की पतोह को हमरे। अरे ना, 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 सासू अम्मा हमार ना, उ बात ना है ना, हम उ सोच ना है हमार। हम सोचन जेठानी जी बहुत सिंपल में रहत ही, तो का पता गरीबे घरे के बिटिया आई। आ जौन है फिर शादी में आइन देखेन तो कौनो सामान घर में रहा नहीं, एकदम घर खाली रहा, हमरे सामाने से घर भरी गवा पूरा। तब हम सोचन का पता कुछ पाए न रही हुए शादी में। हम अम्मा जेठानी जी से पूछेने। जब वकील आवा रहा, तो का पता हम सोचन जेठानी जी अपने नाम करावत हुए जगह जमीन, तब हम ई बात कहेने। अच्छा ही तुम्हें बताई दी, जौन रोज वकील आवा रहा है, उ जमीन के बारे में बात करत रहा, उ जमीन बड़की दुलहिन हमरे नाम करावत रही हैं। अपने बियाहे में दहेज में इहे घर इनके महतारी बाप देहे रहा, जानती है, और कुछ ना दिहिसी, ये घर दहेज में पाए रही। रोज जौन इनके मौसी डिब्बा में लइके आई रही, उ पता है तुम्हें का रहा? उ रहा हीरा के हार लाई रही इनके मौसी। इनके मम्मी पापा विदेश से गिफ्ट भेजे रहे अपने बिटिया के ताई, तीज पे पहिने के ताई हार। एक ही वजह से ना देखाई कि अब देखाउब तो छोटकी देवरानी के हमरे मुँह मन हिलिक जाए कि हाँ, हमार बेइज्जती करती हैं, हमार जौन है मम्मी, हमार महतारी इतना सामान लाई बा, इनके आगे तो हमार फीका पड़ गा। यही ताई हमार बड़की पतोह ना देखाई तुमका, तो तू का समझी हो कि भिखमंगा घर के बिटिया ही ना, यस कबो ना सोचू। 4 दिन ना भवा घर मा गोड़ रखे, तू एतना एतना बड़की पतोहू का बोल दिहू। आ तुमका त हम बड़ी संस्कारी बहू समझत रहेन, बहुत सुंदर सुशील सर्वगुण संपन्न समझे रहेन कि एकदम तू बहुत तोरे दिमाग होए, बहुत तोरे अकिल होए, बहुत अच्छे घरे के बिटिया हो, लेकिन तू तो यस अच्छे घरे के बिटिया हो, तोहार महतारी तो कौनो चीज सिखाए के पठौबे ना बा। सिर्फ का धने के घमंड कइ के पठैसी कि तोहार महतारी धने के घमंड कइ के पठैसी। हे सासू अम्मा, हमसे गलती होइ गई, हमें माफ कर दिया, आज के बाद इस गलती कब्बो न करबे। हे सासू अम्मा, हमें माफ कर दिया। समधिन जी, काहे बिटिया के डांटती है भाई? डांटा न, लड़कन से गलती होत है, गदहन से गलती ना होत है। देखा, दुइनो बिटिया हमरी ताई एक तस्मानी है। जानती है समधिन जी, चला छोटकी बिटिया बड़की बिटिया के हमरे कुछ बोलिन दी, कौनो दिक्कत नाई ना। हमार छोटकी बिटिया बहुत ठीक है, बहुत संस्कारी बिटिया बा, उ कुछ बोलत ना है हमार बिटिया। हाँ समधिन जी, काहे तू यस पतोहू का बोलत यहाँ? यस बोले के ना चाही, गलत बात है समधिन जी। बिटियन का यस ना डांटा भाई, जैसे वो बिटिया वैसे वो तो बिटिया है। चला जौन होइगा होइगा, जा दिया, कौनो बात नहीं ना। समधिन, देख लिया, हमरे बड़की पतोहू के महतारी बाप है, सुना का कहत है, आ तू का कहत रहू अपनी बिटिया से? हमारी बड़की पतोहू का बोली बोलवावत रहू का? ऐसे ऐसे कहा, का से का कहुआ दिहू? कबो सहूर तो सिखाऊ ना अपनी बिटिया का। चला, बहुत अच्छा किहू। भैया बहनी, ये वीडियो से आप सबका कौन सीख मिली, कमेंट करके जरूर बतावत जाए। हमार वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट करके वो बतावत जाए। आ हे भैया बहनी, बहुत ज्यादा से ज्यादा प्यार सपोर्ट के जरूरत बहुत ज्यादा बा। लाइक कर दिया कर, सब्सक्राइब कर दिया कर, शेयर कर दिया कर। हमार चैनल बहुत ज्यादा से ज्यादा आगे बढ़ा दिया जा भैया बहनी, तो सबसे हाथ जोड़ के विनती करते ही तो ये खत्म करते ही भैया बहनी। अब मिलब कौनो और नई कहानी के साथ।